चीख चीख के तो बजरिया से समनवा लइके आवत हिन। यही एतने भिंडिया के कहत हइन भुजिया बनवे के, पता नाई कैसे बनी। अब्बे 3-4 किलो अलुइया लाए दिए होतिन तो ना होते। छील काट के अलुइया भिंडिया में छोड़ देइत तो सबके खाए भरे के होइ जाते। इतना इतना मनई हइन ई घरा में कमवैया, तबो गत के खाए के नाई मिलते ई घरा में। बजरिया से समनवा लइहैं चीख चीख के। बताओ, मनई कमात है का करे के लिए? पेटवे के लिए ना कमात है। पेटवे पूत भतार सब कुछ है। जब मनई गत के खाए पिए के ही नाय पाई, त ऐसन कमैया उफर पड़े। इतना इतना कमात हिन, तबो घरा में सर सामान के कौनो जुगाड़ हइये नहीं। कम से कम 3-4 बोरिया आलू लाए के धई दें, 15-20 किलो टमाटर लाए के धई दें, 20-25 किलो भिंडी लाए के धई दें, तब जाए के कहीं गत के खनवा बनत है, ना कि ऐसे बजरिया से चीख चीख के समनवा लइहैं, ऐसे खनवा बनत है। इतनहू कंजूसी ठीक नाय है। चलो ठीक बा, भिंडिया लइके आए है तो कम से कम बजरिया से 5 किलो अलुइयो लइ लिए होतिउ। काट के भिंडिया में छोड़ देइत तो खाए भरे के आलू भिंडी भुजिया होइ जात है। यही इतना भिंडी के चली हैं भुजिया बनवावे। अरे गले गुले केतना होइबे करी। अरे ये जीजी, कहाँ बाटिउ? तनी इहाँ सुनबू? बोलाए है का छोटकी? जीजी, कहत हई अम्मा से कहि के तनी 3-4 किलो अलुइया बजरिया से मंगवाए देतिउ ना। और चाहे तो तोहरे लगा पैसा होए तो जाए के तुही लइके चली आओ 3-4 किलो अलुइया। का होई छोटकी अलुइया लाए के? जीजी, जात है भिंडी के भुजिया बनवाए। अलुइया लइके चली अउतिउ तो काट के भिंडिया में छोड़ देइत, आलू भिंडी के भुजिया बन जात है। अरे खाए भरे के तो भिंडिये होइ जाई, तो का करबे यही में अलुइया छोड़ के? तबो अगर तोका कम लागत होए तो घरा में 3-4 ठो अलुइया बाय, यही में ओका काट के छोड़ दिए। जीजी, 3-4 ठो अलुइया में का होई? अरे कम से कम 3-4 किलो अलुइया बजरिया से लउतिउ, तेही में काट के छोड़ देई तो आराम से आलू भिंडी के भुजिया बन जात है। 3-4 किलो अलुइया के खाली भुजियो बनी? नाही, ओकरे साथे भिंडियो रही, तब ना आलू भिंडी भुजिया बनी। 2 किलो भिंडी, 3-4 किलो आलू, 6 किलो खाली आलू भिंडी भुजिया बनी। अरे घरा के मनई खियावे खाती बनावत है कि पूरा गौवा के खियावे खाती बनावत है? जीजी, वही ओतने में कैसे पूरा गौवा के मनई खइहैं? आलू भिंडी के भुजिया अपने घर के मनई के लिए बनवत है कि पूरा गौवा के लिए बनवत है? अपने घर के मनई के लिए इतना भिंडिया तोका कम लागत बा? दलिया भतवा नाय रही का, मनई खाली भिंडी के भुजियवे बैठ के खाई? काहे सब केहू इतना कंजूसी देखावत हइन, हमरे समझ में ना आवत बा। इतना इतना मनई हइन अपने घरा में कमवैया, तबो गत के खाए के ना मिले, तो ऐसन कमैया में आग लागे। उतना उतना मनई कमवैया हइन, तो का खाए पी के एक्के दिना में ओरवाए नइबू? तू आखिर चाहत का हयू? अपने घरा में कौनो चीजिया कमी ना रहत भरे में, का तू चटनी रोटी खाए चाहत हयू? इतना ओरा से हम खनवा नाय बनाई पाइब। जाए के बजरिया से 4 किलो अलुइया लइके आओ, तब वही लागे हम खनवा बनाइब। नैहरवा में सब तोरे ऐसे ही खात रहिन का छोटकी? और का, देखे से लागत नाय हई कि खाता पीता परिवार के लड़की हई कि दलिदरे के बिटिया हई। नैहरवा में हमरे ना सब कटोरा भर भर के खात रहिन, केहू कटोरिया में नाय खात रहिन। पूरा करहिवे न लइके बैठ जातिन खाए खातिर। तू अम्मा से कहि के अलुइया मंगवइबू कि नाही? अबहिन हम भिंडिया नाय काटिब, जब तक अलुइया नाय आइ जाई। जात हई, जात हई, अम्मा से कहा जात हई, भिंडिया में चली हई 4 किलो अलुइये छोड़े। अपना तो दलिदरे घर के बिटिया हई, तो का जाने ढेर ढेर के हाल, लेकिन हम तो खाता पीता परिवार के लड़की हई, यही से ओरा से हमसे नाय चली। जितना जौन लावे कहत हई लाए के धय देव, तब तो हम खनवा बनाइब, नाही तो बनइबे नाय करिब। कहत हई मलकिन, तनी हिसाबे से खर्चवा चलइबू तो नाय होई? और केतना हिसाबे से खर्चवा चलाई? तुसे हम सबेरवा नाश्ता बनवे के कहे रहे, कौनो भरपेट खनवा बनवे के नाय कहे रहे। बताओ, जाए के देखत हई, सबके नाश्ता किहे के बादो 20 ठी रोटिया बच गए। 20 रोटिया न बची बा, तो का होई गए हमें? का रोटिया केहू गिन के बनवत है? वैसहू एकदम चाट पोंछ के खनवा नाय खाए के चाही। तनी मनी खनवा बचब अच्छी बतिया है। उ तनी मनी खनवा रहा। और नाई तो का, 20 ठो रोटिया केतना होइबे करत है। जेका देखो सभी घरा में ओरा से तही चलावे वाले हईन। तू अलगे कहत है ओरा से चलावे के, तोहार भौजी अलगे कहत हिन ओरा से चलावे के। और केतना ओरा से चलाई? एसे अच्छा खनवे ना खात जाओ, कुल बच जाई। 4 किलो आलू का लावे कह दिए तोहरे भौजी के, सुनके तो जैसे उनके जनवे निकर गए। का करे के मंगवावत है उ 4 किलो अलुइया? भिंडिया में छोड़े के। जात हई आलू भिंडी के भुजिया बनवे। इतना भिंडिया तुहे कम लागत बा? जौन चली हउ 4 किलो अलुइया एहमे छोड़े। जौन बा यही एतने में कमवा चलाओ, अब और कुछ ना आई। हलो भिंडिया पकड़ो और लइ जाए के तुही एका बनाओ, उतना बोरा से हमसे नाय बनी। अपने घर में बड़ मनई के बिटिया आए हैं, ओरा से कमवा नाय चलाए पइहें, लाए के ढेर ढेर धई देव, तब जाए कहीं खाना बनइहें। इतना केउ खाना बनवत है, जितना छोटकी बनवत है? अरे, इतना खनवा तो कौनो बड़ मनइयो के घर में नाय बनत होई, जितना खनवा हमरे घर में बनत है। आए के इहाँ सेखी बघारे हईन, दलिदरे घर के बिटिया होए के आए के ससुररिया में बड़कई देखावत हईन। नैहरवा में तो कहियो अपने आँखी से देखे हुइहें नाहीं, यही से ससुररिया में ढेर ढेर बनवे लागिन, कटोरा में खाए वाली हईन। अम्मा, अच्छा भय कि तू रहिए में मिल गयू, इहे तोहरे लगा जाते रहे है। अच्छा भय कि तुहू हम्मे यहीं मिल गयू। काहे तू हम्मे मारत हऊ बिना मतलब के? मारिब नाय तो का तोहार हम आरती उतारिब? अरे तो बतिया का होई गए? काहे मारत हऊ, कुछ बतइबू? तू जनतिउ नाय कि काहे तुहे हम मारत हई? ढेर अनाड़ी तो हमरे समनवा बना ना करो। कहबू घरा में तेल नाय बा, दाल नाय बा, नून नाय बा, मसाला नाय बा, जाके लइके आओ बजरिया से। और लाए के धई देइत है तो कुल दुइये दिन में ओराए जात है। ओरा से कमवा नाय चलाए सकतिउ? बिलवावे पे लाग हउ का हम्मे? 20 ठो रोटिया देखत हई, भैंसिया के हौदिया में बहावा रहा। मनई के खाए के आटत नाय बा, अब उतना उतना रोटिया बहाए जात बा। अम्मा, रोटिया हम नाय बहाए है। तब का हम बहाए है? नाही, काहे तू बहाइबू रोटिया? भला तू रोटिया बहावे वाली हयू? बतिया ऐसन है ना अम्मा, छोटकी से अटवा तनी ढेर सनाए गए रहा। सबेरवा नाश्तवा बनाए रही ना, तो सबके नाश्तवा किहे के बादो 20 ठो रोटिया बच गए। यही मारे कल्ले में जाए के भैंसिया के हौदिया में छोड़ी आए। काहे हौदिया में छोड़ी आए? 10 ठो रोटिया और बनाए लेते, दुपहरिया के खनवा आराम से ना होई जाते। यहाँ सब केहू हम्मे बिलवावे में लाग हयू। काहे तू हम्मे कहत हयू अम्मा? जे किस जाए के ओका कहो, ओका कुछ कहते नाय हयू। बेकारे के चार ठो बतिया सुनत हई हम। तू और मझिलकी मिलके ओका नाय बताए सकी रहिउ कि केतना अटवा सनाई, केतना नाय सनाई। समझाए दिए होती ओका कि तनी ओरा से चलावे। अम्मा, केका जाए के समझाई? समझावा जात है लड़कन पड़कन के, 80 साल के बुढ़िया के नाही। छोटकी तुहे 80 साल के बुढ़िया देखात बा? अम्मा, छोटकी के के कहत बा 80 साल के बुढ़िया? हम तो तुहे कहत हई। अगवे हम तुहसे कहे रहे कि पतोहिया लइके आयु तनी देख सुन के। यह देख लो कैसन पतोहिया लइके आए हयू। अब काहे मारत हयू? लड़किया देखे हम अकेले गए रहे, तू और मझिलकी नाय गए रहिउ। तब तो कहत रहू, हाँ अम्मा, लड़किया एकदम ठीक बा। अब कहत हऊ कैसन पतोह लइके आए हयू? ऊ तो अम्मा हम लोग तोहरे हाँ में हाँ मिलाए रहे हैं। अब्बे कहते कि लड़किया नाय ठीक बा, त इहे कहतिउ, बड़की और मझिलकी रिश्तवा छिटकावत हईन। यही मारे झूठे तोहरे हाँ में हाँ मिलाए रहे हैं, नाही तो लड़किया हमरे लोग का एकदम पसंद नाय रही है। वैसहू हम और मझिलकी तो बदनाम हइये हई। आए रहे तुमसे कहा कि बजरिया से जाए के 3-4 किलो अलुइया लावे के, छोटकी आलू और भिंडी के भुजिया बनावे के लिए बैठी बा, तो लागिउ बिना मतलब के हमें मारे। का तू घूम फिर के हमही के मारत हयू? अब कौने बतिया के लइके मारी है तू हम्मे? 20 ठो रोटिया बहाए गए, अबहिन 3-4 किलो अलुइया लावे के बकिए बा। भिंडिया में 3-4 किलो अलुइया पड़त है, चली है हम्मे सिखावे। ए देखो बूढ़ा, हम कौनो तुहे लावे के नाय कहत हई, छोटकी लावे के कहिस है। जौन कहे के बा जाए के ओका कहो, बिना मतलब के हम बार बार लतियाई जात हई। मझिलकी, बर्तनवा माज के तनी हमरे कमरिया में तेलवा मालिश कइ दिहे तो। का होई गए जिज्जी तुहे? केस तू कमरिया पकड़ के टेढ़े खड़ी हयू? और काहे तेलवा मालिश करे कहत हयू? तो का करी, बुढ़ंचिया बिना मतलबे के हमें लतियाइस है। ऐसे उनके जांगर नाय रहत है, और लतियावे के दाईं बुढ़िया जवान होइ जात है। अबहिन हम बूढ़ा से कुछ कहिब, ओकरे अगवे बूढ़ा हमें डंडवा से लागिन मारे। आगे से मारिन, पीछे से मारिन, अगल से मारिन, बगल से मारिन, घिसराए के मारिन, पटक के मारिन, इतना मारिन, इतना मारिन कि सीधी हम खड़िए नाय होए पावत हई। कै दाईं तुहे कहे हई जिज्जी कि अम्मा के तू पिनकावा ना करो, जरूरे ऐसन कौनो कमवा किहे होबू कि अम्मा तुहे लतियाइन है। अरे बक बौरानी, हम कहाँ अम्मा के पिनकाए उनकाए है? हम तो गए रहे कहे कि अम्मा हो, बजरिया से तनी 3-4 किलो अलुइया लाए देव, छोटकी खनवा बनवे के लिए बैठी बा। का करे के छोटकी मंगवावत रही 3-4 किलो अलुइया, आलू भिंडी के भुजिया बनवे के लिए। हाँ? 4 किलो अलुइया भिंडिया में छोड़ी, अरे अपने घरा के मनई खइहें कि पूरा गौंवा के मनई खइहें? इहे बतिया तो हमहू ओसे कहे। कहत रही कि अम्मा से कह देव, बजरिया से जाके 3-4 किलो अलुइया लाए दे, तबे हम खनवा बनाइब, नाही तो बनइबे नाही करिब। अबहिन सबेरवा भैंसिया के हौदिया में 20 ठो रोटिया बहाए के आए रही है, और ऊपरा से अबहिन 3-4 किलो अलुइया मंगाए के आलू भिंडी के भुजिया बनावे के बकिए बा। तब अम्मा हम्मे लतियइहें नाही, अपना तो जाके कुछ कही नाही, हमही से कुल कहवावत है। कह देती छोटकी से, अपने नैहरवा से 3-4 बोरिया अलुइया मंगवा लेते, जेतना मन कहे वही में से निकार निकार के बनावा करे। का करे के बजरिया से लावे कहत बा? कहत बा एतना एतना मनई कमवैया है, तबो गत के खाए के नाई मिलत बा ससुररिया में। सब केहू बजरिया से चीख चीख के लइके आवत हिन, नाही ढेर ढेर लइके अइहें बजरिया से बिलवावे के मारे। अब के जाए ओका समझावे? तू समझइबू और के समझाई? बड़ी जेठानी हयू, तू नाय समझइबू तो का हम ओका जाए के समझाइब? तू ओसे बड़ी नाय हयू? अब और हम केहू के समझइबे नाय करिब। सबके समझावे के चक्कर में बिना मतलब के लतियाई जाइत है हम। अब चल के तहीं ओका समझाओ। तू ना जिज्जी, खाली नमवे के बड़ी जेठानी हयू, तुहसे कुछ नाय होई। यही मारे ना तोका कहत हई चल के समझावे के। जहाँ 20-20 ठी रोटिया हौदिया में बहाए जाए, 3-4 किलो अलुइया मंगाए के आलू भिंडी के भुजिया बनाए, उहाँ वैसे कहीं घर परिवार चली? चलो यही लागे चल के उन्हें बढ़िया से समझावत हई। एकदम दलिदरे घर के बिटिया है का? कहियो आँखी से देखे ओखे नाय बा कि खाए पिए के नाय पावत रही, जौन ससुररिया में आए के सबके बिलवावे पे लाग बा। बताओ, कब से गए हैं अलुइया लावे, अबहिन तक अलुइया लइबे नाय किहिन। कब हम खनवा बनाइब? अबहिन तक हमार खनवा होए गए होते। पता नाई कैसन घर में हमार माई बाबू बियहवा कराए दीन। यहाँ तो सब कटोरिया में खाए वाले हैं। 4 किलो अलुइया लइके अइहें तब तो हम खनवा बनाइब, नाही तो हम बनइबे नाई करिब। अरे खाओ तो गत के खाओ, नाही तो खइबे ना करो। आँखी से तो कहियो देखे हयू नाही, यही से 4 किलो अलुइया के भुजियवे बनावे लागियो। कितने बड़ मनई घर के बिटिया है रे तैं, जौन 4-4 किलो आलू के भुजियवे बनइबे? नैहरवा में तोरे केहू भात, रोटी, दाल नाय खात रहा। 5 किलो, 10 किलो खाली सब्जिए खाए खाए के रहत रहिन। कह दिहे कि हम खाता पीता परिवार के लड़की हई। नैहरवा में हमरे सब कटोरा भर भर के सब्जिया खात रहिन। ससुररिया के जैसन थोरो न रहा कि कटोरिया में सब चीख चीख के खाथिन। चीख चीख के समनो आई, चीख चीख के बनबो करी, चीख चीख के सब खइबो करिहें। नाही तोहरे बिलवावे के मारे सब ढेर ढेर लइके अइहें, ढेर ढेर लइके अइहें, आधा खाई आधा बहाई, जैसे 20 रोटिया हौदिया में बहाए गए। एकरे चलते बूढ़ा से लतियाई गए हम। तोसे नाश्ता बनवे के कहे रहे, ना भरपेट खनवा बनवे के कहे रहे। आखिर बहाए गए उतना रोटिया, ना बहाए होते त उहे रोटिया दुपहरिया के कामे अउते। अलुइया लावे के कहे रहे ना, अलुइया लइके आए हयू? बर्बाद करे खातिर लाई ना 4 किलो अलुइया, बच जाई तो जाए के ओहू के हौदिया में बहाए अइबे। जिज्जी, घुरवा में नाय न बहावत हई, गइया भैंसिया के अगवा छोड़त हई, गइयो भैंसिया के तो खाए के चाही। एक काम कर छोटकी, बिहान से गइया भैंसिया के सानी भूसा ना दइ के ओहू के हिस्सवा के खनवा बनाए दिहे, लेकिन अपने नैहरवा से मंगवाए के, ससुररिया के बिलवावे के नाय कहत हई। बोरा के बोरा दाल, चाउर, गेहूं, आटा, आलू कुल मंगवाए लिहे। जेतना मन कही बनाए और जेतना मन कही बहाए, तब तोका केहू नाय बोले जाई। उतना बड़ मनई हम लोग नाय हई कि ढेर ढेर समनवा लाई, आधा खाई आधा बहाई। ए मझिलकी, छोटकी से बकवास किहे बाद में, चल के पहिले हम्मे तेलवा मालिश कइ दे। छोटकी के चलते हम बुढ़िया से बहुत लतियाई गए हई।